तो का करे गड़िया दिए लाग गया? बताओ, 1 लाख के गाड़ी और 1500 के साइकिल, सब सत्यानाश कर देहा। हाँ। जा भगवान, गजब होइगा। अरे राम। अरे दादा रे दादा, हमरे चक्कर आवत बा यार, सुन के तो। खत्म। तोरे जाती साले। यार, कहूँ मुर्गा ना ठिकात बाटे, ठिकाए जात जौन है तो 1000-1500 का जुगाड़ होइ जाते। चला ठीक है, देखत है केहू मिल जाए तो। कौनो आवत बा, होइ जाए जुगाड़। हे चाचा, हे चाचा। का बा भैया? रुका, रुका, काम बा। हाँ, बतावा। हम कहेन आपन साइकिलिया दे देत्या। जा भैया, हम जात हैं रिश्तेदारी, और तू जौन बा साइकिल मांगत है यार। हमरे गड़िया का तेलवा खतम होइ गवा ना। तो तोहरे गड़िया के तेलवा का खतम होइ गया, हम का करी? तो जाए लायक ना बा, हम कहेन जाए साइकिलिया से जौन है भराए लाई तेलवा। अरे यार, जा पैदल ले आओ तू। अरे यार, साइकिलिया दे देते चाचा। अच्छा, लेकिन ठीक बा, हम साइकिल दिया था, 10 मिनट के अंदर आओ, ठीक है? ठीक बा, जौन है, यही ले ली। अब ये हम साइकिल केहू के दी तो ना है। ठीक बा, हमार गड़िया देखे रहा, केहू ले जाए ना पावे। ठीक बा। और तोहार साइकिलिया हम लेके आवत है। हाँ, लेकिन तेरस करके जल्दी आओ, हमें जाए के बा रिश्तेदारी। ठीक बा, तब तक गड़िया हमार देखा। हाँ, हम देखत है। हाँ, तब तक जाए तेलवा डराए लाई हम, हैं? चाचा बढ़िया देखे ना, कौनो लइका। अरे बढ़िया है, देखे है बाबू। हाँ, ठीक बात है। जाए बस टंकिया पर से आवत है, तेलवा डराई। ब्लैक में लाई ले हा भैया। टंकी जाबा उतनी दूर डरुआ, तब लेके हम यहाँ खड़े रहा। साइकिल तो ओका दई देहन कि लौटाई कि ना लौटाई जौन बा अबही, अउ आधा घंटा होइ गवा ओका गए। लेकिन ठीक है, गड़िया के लगा तो हम बैठा है, उनके गड़िया ससुर के खड़ी तो बा हियाँ। का भैया, कैसे हियाँ बैठा है? का करी भैया, हम कहें जौन बा तेल लावे गए हैं एक दिन भैया, और जौन बा कहें जौन बा हमरे गड़िया के लगा बैठा रहा। कौन तोहरे गड़िया के के? यह गड़िया भैया। भैया हमारा है, पास उतरा तो। हमारा है। या भैया, तू यार तेल लावे गवा बा, कहीं से हमार गड़िया देखे रहा, हमार साइकिलिया लेके गवा बा ऊ। जा, तुम्हारा चूतिया बनाई नीक से। जा यार, कैसे चूतिया हमें बनाए थे? तू दू जना चूतिया बनावा। एक से एक चोर परा है भाई, तू का जाने? हमें लागत है तू दू जना चूतिया ना बनावत है हमें। हम बागे चूतिया बनाओ, हमारे गड़िया हम तू इनके चूतिया बनाओ। देखी मोटरसाइकिल चाबी है चाबी हमें लगे यार, चाबी ना दिया। चाबी ना देबा? यार, गाड़ी हमारा है, हटा तो बताई। हटा जल्दी, जाई हमरे सब दिया। यार, तोहरे से दुविधा वाला काम फंसा दिया हमें। यहाँ एक से एक चोर रहा। हम जात रहे रिश्तेदारी, तू कहीं साइकिलिया दे दिया, जौन बा हम पेट्रोल लावे जात हई। हाँ। और हम इतनी देर आधा घंटा होइगा हमें खड़े हुई। जाओ का बिन हेरा हुआ रहा, हमें सब जाई अपन काम जा यार। बैठा हो, इनका नीक से। यार, हमारा कुछ समझ में ना आवत बा, और रिश्तेदारी जौन बा, हमें जाए के बा। अब हमरे हुआँ सब आशा रखत हुई हैं, अब तो गजब होई गवा। का भैया? और भैया? ठीक बा, जय राम। जय राम, जय राम। और बढ़िया भाई? हाँ, बढ़िया बा। यही यार। साइकिलिया हम कहन बेचे के बा ना। ठीक भैया, तो बेच दिया यार। हाँ, यही लेके आन तोहरे लगा बेचे के बा हमें। कै रुपया लेबा भैया के? एके 3000 दे दिया। ये कै कंचड़ाई के 3000? अरे जा यार, 2000 में क्यों मिले? तुका 2500 रुपया दिया थे। यार, एका खंचड़ाई पंचड़ाई ना बोला भाई। तुका 2500 रुपया दिया थे, 1500 लगा दिया, बस नई साइकिल मिल जाए। तुरंत के खड़ी कर दिया, पैसा लिया और जा। तो कै रुपया देबे? हाँ यार, इतना चौ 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 करे यार। 2500 दिया थे, 1500 लगबो, 4000 में नहीं आई जे। पैसा लिया, हाथे में लिया तुरंत है, नगद। कै रुपया भाई? 2000। 2000 में ना देबा यार, तू चूतिया उतिया समझे हा का हमें? और का, एक 10,000 दी? 2500 रुपया दे दिया, ले लिया यार। लिया, 500 लिया, लेकिन खड़ी कह के जा। हाँ, खड़ी। लिया। हाँ, दिया। लिया, गिन लिया ही लागे, बाद में ना कहे कम बाय। बस, बस, ठीक बा, हमार काम होइगा। ठीक है ना? अब साइकिल का हाथ ना लगाए दोबारा आके। ठीक है। एक नंबर उम्बर बताया, कागज ओगज दिया के? हैं? कागज ओगज। कागज के? अब जो पूछे लगे कहाँ लेके आया तो? कागज देते ना है भाई यार, कागज घरे रखे हा, बाद में दे दिया। हाँ, हाँ, बाद में दे दिया भाई। लेकिन हम अब हमका दे दिया जब अउबे तो। ठीक बा, ठीक, ठीक, अब हमका साइकिल लेके जाए दिया। जाई? ले जा भैया, तू का ले जाई? अबे और केहू है, हम व्यापारी है, अबे हम खड़ी कई यहीं एक साइड में लगाई दी। हाँ, अबे और केहू है, वो खरीदे के बा साइकिल। ठीक बा, ठीक। साइकिल, मोटरसाइकिल, बुलेट जो ना होता है, सब खरीदा करी थी, या यही एक सेंटर में खड़ा करी थी सब। अब भाई दो जने आवे सुबह से, तो पहला कस्टमर दूसर का हुआ जो ना भाई का आया। केहू सुनते ना ना भाई, हमहिन के लागत बा कि मार डरी है, हमें अकेले करे के पड़त बा ईंटा पीटा। हाँ, सारे का हम कमवा ने बिहान से आउ करब। भैया। हाँ, हाँ भैया। अरे हम कहेन जबन के पुरवा जाए के बा यार। जबन के पुरवा? हाँ। ऐसे निकल जा तू। मोतीराम खिया जाए के बा। हाँ, ऐसे जा, वाह भाई आगे बा घर। कौने वाली बा? आगे बा घर बा। ऐसे निकल जा। अरे मोहनवा दक्षिण के बा, पूरब के बा? पूरब का बा यार, ऐसे निकल जा। अच्छा, पूरब का है? हाँ, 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 जा निकल जा, ये रास्ता बा, ऐसे चले जा भैया। अच्छा ठीक है, ये खड़ंजवा पकड़ ली, कहूँ छोड़ब ना। जा, जा, हाँ, एकदम ठीक बा भैया। उनके द्वारन पर पहुँचबा। उनके द्वारन पे एकदम निकले। हाँ, द्वारन पे। जा निकल जा। मतलब मोहार बड़ा के बा कि ना? बड़ा के ना रे, छोट के बा। अरे बड़ा के वाले कमरा में ना जाया, बड़के वाले में हू रहत है कुत्ता। अच्छा, हो, हो, हो। अरे यार, वाह भैया, पीछे कुकुर लाग है भाई, हम जा, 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 जा भैया, जा, निकल जा। बेटवा। हाँ। इंजनवा खराब रहा है गड़िया के? इंजनवा ना खराब रहा। तब का खराब रहा? ओके, पूरी वायरिंग खराब रही। पूरी वायरिंग खराब रही? हाँ। तो कितना खर्चा लाग वहाँ? उम्मे लाग कम से कम 5000 रुपया। 5000? हाँ। कैसे 5000 लाग गा हो? चारों इंडिकेटर लगवाए ना। राज मल्होत्रा, वही कॉमेडी। हमें लागत बा। और बत्ती है, उ जौन लप लप जो जला था, चार लाइन, चार बत्ती में लगी रहे लप लप वाली। दुई बेटवा है, दोनों नालायक पैदा भा है सारे, जौन है, हमें लागत है एकदम मरिया जौन है बिलाई जाबे हम। बिलाई जाबा? एक ठो गा बा, पता ना कहाँ गा बाटे। बाबू। हाँ बेटा। ले आ पैसा, कमाए का आवा है। अच्छा, कमाए का आवा है भैया, कहाँ गा रहा भैया तू? कमाए गवा रहन। अरे कहाँ कमाए गए रहा, कितना दूर चला गए रहा तू भैया? गवा रहन, एक ठे साइकिल मिली रास्ता में, वही इधर उधर कई के तो ना साइकिल ले अच्छा, जाते हैं। वाह बेटा वाह, बहुत बढ़िया, हमार नाम रोशन करबा पक्का है बेटा। हाँ, हाँ, मेहनत बहुत बढ़िया। कितना है बेटवा पैसा भाई? 1500 बाय। अच्छा, बहुत बढ़िया भाई बेटवा। 1500 बाय। अब बेटवा। हाँ। एक बात बताओ भाई बेटवा तुमका हम। हाँ, बताओ। अब एकर सदिया हम कह देहे हई। हाँ, हाँ, ओकर होई के बा। अब तुहूँ शादी बियाह करे लायक होइगा है। तुहूँ शादी बियाह के चक्कर बात समझा बेटवा, खाना पीना देखत है दिक्कत बाटे, केहू बनवैया बाय ना। कुछ कमाए धमाए ले तब ही। अरे तोहार महतारी रही जौन छोड़ छाड़ के चलिन गए। हाँ। अब की के सहारा हम लखी? हाँ, हाँ, सही तो तोहार सदिया कह दिए बे, इनके शादी कर दें, ये अलगे न बिलगे बाटे, इनसे कोनो मतलब ही ना है ना। वो चूतिया रहा सार अलग। अब हमें तोहारे सहारा बा बेटवा। हाँ। तोहार शादी बियाह कह दी, हमार जौन है खाना पीना बना के व्यवस्था हो जाए, हैं? ठीक है। आराम से मान जाए, हम लड़की देखबे आज। आज देखबे? हाँ, मतलब रिश्तेदार के बुलाई है। अच्छा, अच्छा। हाँ, अब लड़की देखबे तो जो पसंद आई जे, तुहका बलौबे, तो चला आया, ठीक है? चला, ठीक। एक काम करा। हाँ। लिया, 200 रुपया ले लिया, अब आज मेला आटे। हाँ। दौसिया पार्क मेलवा आटे आज। अच्छा, अच्छा, हाँ। तो जा बढ़िया जलेबी उलेबी बढ़िया छान छून के खा दाब के। चला, ठीक बा, ना जाई पानी वानी। नहीं, नहीं, जा, जा। जलेबी हम होता है, होता कुछ हो। हाँ, ठीक है, ले आइए, ले आइए, ले आइए, होता है। जलेबी। ठीक। दादा। हाँ बेटा। लड़की आई गई भाई। आई गई भाई? हाँ। अब भाई आधा घंटा में जाए खोलाए दा, ठीक है? ठीक बा, ठीक। भैया नमस्कार, नमस्कार। ई क्या है? भैया हम पहचानत नान तुहका। अरे जौन हमारे रिश्तेदार लड़किया तुमसे बताए रहे हैं। अच्छा, उनके बाप हुआ लड़किया का? हम लड़किया के बाप हुए। अच्छा, अच्छा, नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। और ठीक है सब? हाँ, सब बढ़िया बा। और बताओ हाल चाल? सब हाल चाल सब कृपा है आप सब लोग के। ये कवन हुलिया बनाए बाटे का? केहू मारे वारे रहा का? बड़े जौन है एकदम छप के बाटे हो। काव करी भैया, 3 कोस से तो हम पैदल ही चला आवत हई। साइकिलिया जौन बा रास्ता में एक मिला कहिस कि दे दिया अपन साइकिलिया जौन बा, हम जाई पेट्रोल ले आई। मतलब तोहरे साथे घटना घट गए? हमरे साथे घटना घट गया, ओकरे मोटरसाइकिल लगा खड़ा रहेन हम, दुई मिलावा हट हट करे, हम हुआं से वहाँ से भागिएन हम। तो सही है, इतना बढ़िया रोड बना रहा, 20 रुपया लगाए होते, आराम से दुआरे पे उतर जाते। अरे भैया, तोहरे हियाँ देखत है जौन बा टेम्पू और बैटरी रिक्शा कौनो साधन है ना, है ना। चलो भैया, खड़ा होके बतलात है, बैठ के बतलाब। हाँ, ठीक है, बैठा। हाँ, तो लड़किया के फोटोया मोबाइलिया में बात हो, है ना? हाँ, लड़किया फोटोया बाटे, हम लड़किया दिखावा। नहीं, नहीं, ठीक है, दिखाई दिया लड़किया हाँ, फोटोया। लड़किया देखा। अरे, कुछ करा तो ऐसा ही नहीं। लड़किया हमार? हाँ। हमार लड़किया ब्यूटी पार्लर करे बा, अच्छा, अच्छा। सिलाई करे बा, हाँ। और डॉक्टरी के जौन बा कोर्स करती बा। अच्छा, अरे भैया। फार्म भरे बा। हाँ, भैया। लड़किया हमार एमए करे बा। अच्छा, अच्छा। आ तोहार लड़कवा का करत है? पहले भैया फोटोया हमें दिखाओ, का पगलाई दिया, पागल आया था यार। क्यों रे? अच्छा, अच्छा। हमें फोटोया दिखाओ, बताई। हाँ, देखो। हाँ, नेक है कि नहीं? हाँ, फोटो तो नंबर 1 के है हो, ठीक ठाक बा। 6 फुट के बा हमार लड़किया। अच्छा, ये बताओ, पढ़ाई लिखाई सिलाई सब कुछ करे बा बढ़िया सब कुछ करे बा उ। अच्छा, अच्छा, अब मतलब जो है सब कुछ करे बा। खाना पीना जैसे तुम्हें बना के दे देना कि जीवन में खाए न हो बस। अच्छा, अच्छा, अच्छा। ओकरे कर्तव्य में है, कौनो दिक्कत ना है ना। चला, घर के भी काम कर लिया था, गोरू रखे हुआ, वो गोबर सोबर लइया के बहाय दिया था। अच्छा, ये बताओ, लड़किया के उमरिया कितनी बा? लड़किया के उमर है जौन बा 22 साल। 22 साल है, हाँ? हाँ। हाँ, लड़को के हमरे 21 साल उमरिया बा, ज्यादा ना है ना। जोड़िया सही बा। हाँ, लड़का हमरे, अरे लायकदार लड़का बा हमार। अच्छा, का करत है लड़कवा तोहार? लड़कवा हमार इंजीनियरिंग करत है, मतलब मकान उकान जौन बनता है ना। अच्छा, अच्छा, ड्राइंग के बारे में सब जानत है, नक्शा। सब पूरा जानत है। और लड़कवा तोहार पढ़ाई कितना करे बा? पढ़ाई बीए, एमबीए, आईटीआई सब कइ चुका बा, कौनो बाकी ना है ना। मतलब कौनो करम बाकी ना है ना। ना, सब कुछ संपन्न है हमार लड़का। सब कुछ तो बताए देहा भैया। हाँ, बता तो देहन भैया। लेकिन खेतवा अतवा तोहरे कतना बा? खेतवा भैया ज्यादा ना ना, 10 बीघा खेत बाटे। 10 बीघा? और 4 बीघा भैया धान वान लगा लेन और सब अधिया दे दे। का करी अकेले कहाँ कहाँ जाई? अच्छा, मतलब अधिया दे दे। हाँ, अब हमार लड़का बा इंजीनियरिंग करत है, बहिरे रहत है। जा यार, तोहरे हियाँ अधिया चलत है, हमरे हियाँ कुंटल चलत बा। अब एक महीना होइगा आवा बा जौन है बेटौना हमार। लेकिन ई बतावा, सब कुछ तो बात होइ गई। हाँ। लेकिन लेबा देबा का, का बताऊ? देखा ऐसा है कि एक ठौरे थार दे देहा भैया, काहे कि हमार बेटवा इंजीनियरिंग करत बा, बढ़िया अच्छा खासा कमात बा। अच्छा। और घड़ी सीकड़ अंगूठी। भैया, हमरे जवन आटे जुड़े, उहे हम दे पउबे। तो ऐसा ही रिश्ता होइ ना पाए, काहे से जवन है बताओ, हमार बेटवा इतना लायकदार बा, 1 लाख रुपया महीना कमात बा। तो काव करी भैया, जायदाद तोहरे ज्यादा बा, और हम तुहसे है कमजोर, तो ई रिश्ता कैसे समझ में आए, का बताओ? ई बात बैठे बैठे ना। बैठौबा त बैठे भैया, ना बैठौबा त ना बैठे। तोहार जौन बा। ऐसा है, लड़का आवे, पहले देख लिया। बाबू। लड़का हमारा देख लिया। ई तो यार सार जौन बा, साइकिलिया जौन हमार चोराए रहा, उहै आटा ई सार। एका सारे क अब्बे मजा दिखाई थी। आवा भैया, मुन मुन करते हो। अरे भैया, ये कहा था कि जौन बा रिश्तवा ठीक ठाक बा, लड़कवा तोहार तंदुरुस्त बा, कोनो दिक्कत ना। अरे लड़का हमार एकदम हीरो बा, देखत है कि ना लड़का? अरे तो लड़कियो हमार एकदम हीरोइन बा। ये बताओ जौन है मान दरिया करबा कि ना करबा? हाँ, मान दरिया करत है हम, जौन दे पउबे। अच्छा। वही तुहें लेक परे, वही हम संतुष्ट हुआ, तब तो हमार तोहार बात बनी। तो यही लखा भैया, जौन जौन हम कहन उ बतिया ध्यान बात, ओका थार गाड़ी और घड़ी सीकड़ अंगूठी सब चाही। हाँ, सब दिया भैया, चाहे 1 बीघा खेतौनिन बेचे के पड़े। साइकिलिया जौन के चोराए लावा रहन, हमें लागत वही आ बैठा बाई का। चला ठीक बा, कोनो बा। बाबू। हाँ बेटा। ये का हुआ है? अरे भैया, हमें ना जानता है तू? ना, हम तो ना जानते भैया। या भैया, भुला गया इतनी जल्दी? यही लखा, बाबू। बताई के हुआ है? हाँ। तोहार बुढ़ऊ हुआ, इनके बिटियावा से जौन है तोहार बियाहवा तय करावत है। हमार बुढ़ऊ हुआ? हाँ। हाँ, ठीक है बाबू। और ठीक है बाबू। हाँ, हाँ, ए बेटवा, खैरियत बा। एक काम करा, रिश्तेदार आवा है, तोहार बुढ़ऊ आवा है। हाँ, हाँ। जा इनके ताक लोटा पानी लेके चलाओ। ठीक बा, ले जा, आओ जल्दी, जल्दी नहीं, लेके आओ। पानी वानी न पियाओ हमें, उहे अपन मोटरसाइकिल दे देते, तनिका हम जौन बा कहूँ जाबे है, संझ वाले लायक पहुँचाए दे। हम पनिया पी लिया, नहीं, जा, जा। पानी वानी न पियाओ, नहीं बहुत लेट होई जाए। बेटवा, हाँ। गड़िया मांगत है यार, बनवा के लेके। दिया बना हम। दिया बना? नहीं। एक काम करा बेटवा, दे दिया, लेके जा। कवन अब कहा था 2 घंटा में लेके चला उबे। 2 घंटा में आई है। 2 घंटा में ले आए, दे दे। संझवा वाले लायक पहुँचाए दिया, तुम्हें कहा मौका ना ऐसा है भैया, तू ना कष्ट करा, केहू के भेज दे, लेके चला आए गड़िया, ठीक है? हाँ, ठीक बा, इहो है, कोनो दिक्कत ना ना। गाड़ी बाटे। हम जाए दिया अब। चला, ठीक है, जा। अब हम तो समधी समधी बन गया। नहीं, ठीक। अब हम चलते ही। चला, ठीक है, बुढ़ऊ। ए भैया। तेलवा के यार डरवा ली है वहाँ। अरे ठीक है, हम डरा ली है। गड़िया दे दिया थी। हाँ। और घरो जवन है ना देखा गब। तो हम हो तो ना जानी तो। ना जानते? नहीं। पनिया ले आओ भैया। बाबू, लिया पनिया। बाबू, कहाँ गए? अरे वहीं गए, तोहरे रिश्तेदार गए। बुढ़ऊ गए हमारे? बैठा, बैठा, पहले बैठा। हाँ। आवा रहे रिश्तेदार, हाँ। बिहावा तय करान तोहर बढ़िया, ठीक ठाक लड़की बाय। अच्छा, अच्छा। सब गुण संपन्न है। हाँ, हाँ। तो मांगियो ले है बढ़िया छिकवाई के। ठीक करया, बढ़िया करया। बताई का का मांगे है? हाँ, हाँ। थार गाड़ी। हाँ। घड़ी, सीकड़, अंगूठी। हाँ। मतलब कुछ बाकी ना है ना। हाँ, थरवा फिर का हुए? थरवा में खाओ, आटा गौंजा जाए का? नहीं, थार गाड़ी जौन चली है नौकी वाली। चार चक्का। अच्छा, चार चक्का। अरे बेटवा, जनता है लाखदार हाथ वन सब मिले। हाँ, हाँ, मेहनतिया करी थी, बतला। लेकिन बेटवा, एक चीज बाटे जवन है। हाँ। पैदल आवा रहे बेचारू। हाँ। तो वह जौन गड़िया रही ना, जौन इंजनवा खराब हुआ रहा। हाँ। तो का बनवाएन 5000 रुपया दे के ही लड़का बस अपनी। अच्छा, अच्छा। तो कहीं रिश्तेदार अब 2 घंटा में गड़िया लेके हाँ। अब दे दिए बे। लेकिन बाबू, एक चीज बताई। हाँ, बताओ बेटवा। ये जौन बैठा रहे है बुढ़ऊ मरे। हाँ। उन्हीं तो साइकिलिया हम लइ जाके बेच दे हम। जा राजू, नहीं तो उनके साइकिलिया तो तुम चोराए रहे का? हाँ, मैं चोरा के लइ जाके बेचन, वही पैसवा लाग गया। काम ये है अब। जा भगवान, तो गजब होइगा। उनके साइकिल तू चोराए ले हा, और गाड़ी वो लेके चला गा। लइ गवा। हाँ? तो का करे, गड़िया दिए लाग। बताओ, 1 लाख के गाड़ी और 1500 के साइकिल, सब सत्यानाश कर दे। हाँ। जा भगवान, गजब होइगा। अरे राम। अरे दादा रे दादा, हमरे चक्कर आवत बा यार, सुन के तो। खत्म। तोरे जाति साले। आयो रे माँ। इका मार तारी का। ई साला दिमाग खराब कर दे बा यार। चूतिया साले। 1500 का साइकिल सारे 1 लाख के गाड़ी, कार मंगवाए जहाँ साले की। भाग साले।